देखा था ना? क्या लगी बा? क्या लगी बा? क्या लगी बा? तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊँ नदिया किनारे। वैसे समय के हिसाब से तो 11 बज गया। कस रे पतोहिया, ए गजोधरा क माई, का जनी कहाँ इनहन दूनो मियाँ बीबी चल दई हैं। एक बात बताई दे बुढ़ऊ, हमरे बाप के नाम तो बिल्कुल न लेवा करा। तोरे बाप के नाम गजोधर बा का रे? हाँ। अब हम आई का पता। अरे तो तोहरी जौन चश्मा लगाए है ना, कौनो दिन कुचाई जाए। 2.5 करोड़ के चश्मा में अगर हाथ लगाओ तो घच्च से काटा। हाँ, तो हमरे बापो के नाम न लेवा करा, तोरे चश्मा से ज्यादा कीमत तोरे बाप के बा। अगर समधी समधी के नाम न लेही आ समधिन समधिन के नाम न लेही, त आखिर लेके जौन परमान है, ओका लेवा करा। अब परमान ओरमान हमें का पता। अब यह का हो गजोधर समधी, अब तोर नाम ना ले सकित। ए बुढ़ऊ, हाँ। के हमरे बुलाया का बतावा? कहत ही ठंडी के महीना चलत बा, आलू अखुआई गा होए, गेहूं अखुआई गा होए, त दुल्हनिया तनी चली जाते, खेते बारी क हाल चाल लई अउते। हाँ। वैसे दीनदयालवा के मशीनी में पाइप फैलाए के आलू सींच डाउ। तू का करता है? हम त हियाँ आलू निकोले बैठा ही। निकोला बैठ के हम ना ठंडी में ये पानी नहीं लगावे। ए दुल्हन, देखा तू हमार हऊ पतोहू। हाँ, तो तू हमारे यहाँ बुढ़ऊ, हाँ। चला जा खेते में, पानी लगाए के सब चीज का चलावा, हम घरे काम करे जाते। पगली, अगर तै चली जाबे, अगर हमरे बुढ़ाई के लिहाज करबे, त आज तै खेते में जाबे, आ संझा के जब तै खेते में से आउबे, त राम दे कहत है, तोका आज इतना बड़ा सरप्राइज दई देब, जवन तोर बाप गजोधरऊ न देहे होइहैं। अरे बुढ़ऊ, का वैसा देबा इतना बड़ा सरप्राइज? पागल, सरप्राइज के मतलब अगर हम बताइन दे या बहिनाई, हाँ। कुल पोल पट्टी खोलिन दे, फिर सरप्राइज कौने काम के? हाँ, मगर बुढ़ऊ, हम अकेले जाबे खेते में पानी लगावे, ई बिगवा उगवा निकरे, हमका कहूँ लाई दई ले तो होई गवा। हाँ, एह दुनिया में जेका देख के भगवान डेराए, जेका देख के इंसान डेराए, भला ऊ जानवरे से डेराए? ए, के कहत हा तू? पागल, तोका। हमका कहत हा, काहे हम यहाँ बड़का वाली बिगई नहीं का? पागल, नारी देख के भगवान डेरालेन। जानतिया सती अनसुईया भगवान के कोरा म बैठा ली नान के गदेला लाइके। सब बात छोड़ा, जाता ही हम चीज कहवे। हाँ। का कहती, हमका देहा खूब बड़का वाला सरप्राइज। अरे, इतना बड़ा 15-20 हाथ वाला दे। हाँ, ठीक बा, हम जाते हैं। जा, जा। हाँ, जाते हैं। जा। अरे दुल्हन रहई बीमार, खाना त नाई दे। अब चलिए अपने हाथे पहले भोजन कइले, आ जा खेत बारी देख के आओ। ई हमार निकम्मा सारे तीन बेटवा, अब बड़की पतोहिया गचर गचर कतौ छाटत होए बैठ के गप सड़ाका। पहिले भोजन ना, पहिले एनहन के देखी, एनहन कौने जगह बाटेन। पहिले देखी, ये सारे चरहाऊ सबेरवा कहाँ पोल पट्टी, कहाँ चल देतिन, राम के मर्जी, कुछ पता ही ना चलत। बड़का सार कहाँ मस्त बा, आ एनहन दुनहाऊ लवंडिन सारे गोली खेले चला गयन का, देखित बताई। एक चीज जान ले जात जा। हाँ। आज एक्को जने बेईमानी ना करे, अक्कल में तहूँ, असल ज्यादा भौजी तू बेईमानी करे रहू। नहीं भैया, कहाँ? और अब की बार जे बेईमानी करे, अगले जन्म में सुअर हो जाए। हम तो भौजी कह दी रहे। अरे, ते बताए ना, खटिया से उठे चली आए, हमका नहीं बताए। आवा। अरे, खेलत है, बैठा, आवा। तो बतावे चाहे, साथे साथे लिया के आवे चाहे। हम नान नान देवर हम खेलत है, बोलाइन, "भौजी, आवा, खेला, अरे, हम खेला, आराम खेले लागे।" चला आया, भले कहा तीन तिगाड़ा काम बिगाड़ा हो जात है। हाँ, सही कहा। चला। सबने अपन अपन अंगुली रखा, बेईमानी जे करे अगले जन्म में सुअर बने, हम भगवान से बतिया लेबे, ठीक है? बतिया ले। चला। दू ठिना एक ही। एक एक ही, एक एक ही, एक एक अंगुली, हाँ, एक हेटाई ले। रोज छेड़त हो लेकिन भुलाई जात। ना, तू आपन सब्जी आपन रखा, आपन आपन होए। कौआ उड़। कौआ उड़। सुग्गा उड़। सुग्गा उड़। बानर उड़। ये दुनिया में आए हैं। हाथ रोपा। मारा अब भाई। बेईमानी ना होए, तो इनका मारे पहले हम इनका मारत ही। बानर उड़त है यार। अबे ना, ये तो मत मारत है ना। ए पेड़े तो पेड़े ना जाते, हाँ, उड़ जाए। ससुर पेड़े पर से पेड़े जात हो, उड़त ना। ना जाते। अरे तू कूद के जात हो, उड़ के ना जाते। चलो पहले मत, साहब, एक चलो, ठीक है, मार संते नहीं मार दे। नहीं, तो इनका मार दे। भैया भैया ना देखा जाएंगे, तो इनका मार, हम इनका मारत है। ठीक मार दे। नहीं, नहीं, हम मारा। चला, चला, हाथ आपन करा आगे, आगे कर, हाँ, हाँ, हाथ आगे करा, हाथ करा। अरे भौजी पकड़ा इसे, हाथ पकड़ा। अरे यार, भैया। भैया चला गए। गन, तू पकड़ा इसे। अरे भैया छोड़। अरे पकड़ा इसे ना। अरे मरवाबू। हाँ, मरा, हाँ। या, लगी बा, लगी बा रे, देखा ना? क्या लगी बा? क्या लगी बा? क्या लगी बा? ए भौजी, देख ले, देख ले, देख ले, देख ले, देख ले। ससुर हरे, भा भिनसार, भा भिनसार, भा भिनसार। अरे बाबू, ई का करता है? ऊ भाई उतारा जूता, तारे बीतन जूता मारा। ए बाबू! चुप रहा। रुका रहा, कहा तो बेन का मार लेता हूँ। अरे पहले हम तो चाप लेता हूँ। सारे ही बताओ। शांत रहा यार बाबू, धोती खोल ले भाई, बेइज्जती हो जाए। अब आए तो सारे हम बाबा भाई चीन्ह हम ना खमान नन का। ए, हाथ आगे कर, हाथ आगे कर, हाथ आगे कर। रुक जा बे, देखा था, अरे, बाबू आई है, देखा था। अरे, वापस अभी पूरा कर ले, बाबू, रुक जा। अरे, हमार कौनो इज्जत ही ना है बे। हाथ आगे कर। नहीं, नहीं, भौजाई सारे, खेत में चली गई बा। भाई ते मार। अरे, भौजी आगे करा। अबे, क्या यार? ओकर तो समझ में आवत बाटे। अरे, भाई, आज के बाद भोजन पानी बंद। हाथ आगे करा। ए भैया, रुक जा तू यार। हट जा। हट जा कहते। नहीं, ना कर। हाथ आगे करा। रुक, खड़ा रहो। हाथ आगे करा, हाथ आगे। ना कर भाई। खड़ा हो, खड़ा हो। खड़े रे। करे तो का लात। बाबू, हम जाते ही घरे में रह गए। कहाँ भागे? अरे, ई बताओ, सारे उ बेचारी छोटवार घरे में दुलरी बाटे, दुलरी पतोह हुआ, उ बेचारी जाग नई नवेली दुलहिन या, ओका हम खेते खरिहाने भेज देहे, गइया खेत सींचे, आ सारे हरे कौआ और चिरई उड़, सारे बनरी उड़ावत गया। हम तो जात रहे हो, काहे चल भौजी तक खेल लेते जा। शरम लिहाज बात ओका, चार लड़किया के माई होई गई है, कबे सारे चार लड़किया के बाप बन गया, सारे खेत खरिहान न देखे। चुप रहते, अब है तो वही भय है जो तो लिया के जाए कुल करे। सारे बेच देब, कुल बेच देब, सारी औकात ढील हो जाए। जा सारे खेते, जा। अच्छा, ए बाबू, ए बाबू, धमकियां दे रहा था, बेच देब, बेच देब। लड़का हम सब बेच देबे हुआ। बेचत है, जात है, जात है, जात है। जा जल्दी। गलती हो गई, चलत जा। गलती हो गई। कहाँ रे? हेमूराव, हेमूराव, हेमूराव रे तो राम भैया। अरे तो ना घरे का करे जाता? खेते भेजत है घरे। खेते जाता है। तो सारे खेते हेमूर जाबे तो सुनत है का ओकिस जाए बहवा डाल। सारे बहवा, सारे जौने खेत कुल सिंचाई जाए तब ज्यादा। ऐसे चिल्लात रही। ससुर रे, बतावा हमार नोहरे के पतोह बेचारी गई आज खेत सिंचाई, इन्हन सारे दुन्हाव कहाँ भाग के गए? कड़ा रात सारे जहाँ खेलत मिले वही मारब लाठी सारे, कहाँ गए रे इन्हन सारे? बतावा, गए इनका महारानी गाड़ू की 11 बजे पानी लगाए आई, छोलो छोलो पानी देता ही ना, जल्दी जल्दी भर जाए खेत, चली जाए। हमार बुढ़ौना बड़का वाला सरप्राइज हमको देख के बा, पानी देखा ता ही बा। का ठंडात ना बा का, तो का कुछ पहिन ओहिन ल्या, हाँ? अरे पागल आ तू देवर, बताया, ये उमर में रजाई गद्दा ना। ठंडी लागत के देखा, हम एकदम पहिन के आए। अच्छा, तू बुढ़वा तो का जड़ाई, हम ही बर खेते में पानी लगा, हमें ठंडी ना लागा। अच्छा, आ तोहार जौन उन्ने सब कहाँ गए? अरे सब बाटेन अपन घरे, देवरवा है, देव जेठनिया बाटे हमार, सब बुढ़वा सब घरे बाटेन, हमका कहन जाओ खेत सींचियावा। अच्छा, मतलब अकेले सींचतिया? अरे अकेले का, आधा वा देखा होई के बाबा, अब आधा ही रहि गए बाटे। अच्छा। अंकी पकड़ के ऐसे पाइप घुमाई देव, उहू कहती हो जाई। अरे तू अकेले ही काम करत या घरे में, और केहू काम नाहीं करत है, हाँ? अरे करें चाहे जिन करें, हमार बुढ़ऊ कहे न कि जा तू खेत सींच के आ, तो का खूब बड़ा सरप्राइज देब, हाँ। हम उहे बरे खेत सींचे आई ही। अच्छा। हाँ। तो मतलब अकेले सींचबू? हाँ। और केहू ना सींचे? वह आधा होई के बाटे, आधा ही बाटे, आधा होई जाई। अरे अकेले काम जिन करा करा, ना वक्त से पहले जमन समझत या सब। अरे हम खाए पी के निकरे हैं, हाँ। खाना खाए, बनाए, खियाए सबके, माजे धोए, दू दाएं हम खाना खाए के आए हैं। दुई बार? हाँ। अच्छा, देखा तू बहुत पातर या, दुई अरे बार त हमार जतिया ही है या टाइम, हाँ। केतनो खाई, केतनो पी, मगर मोटाई इतना है, हाँ। पतर एक पातर ही रह जाई। दुई बार खा तो तोरे देही में कहूँ लगता ही ना यार। देही में ना लगत, पेटवा में तो लागत है। हाँ। पेटवा ना भुखाए चाही बस। अच्छा। देही लागे चाही भाड़ में जाए, जैसे ही ऐसे फिटिंग आई। अब भाई कहा ना तो का हम ठग दे मारी। अच्छा, बाप रे बाप। हाँ, तो इतना हमरे दम बा। मूरी खा कोई बतावा? ना, मूरी उरी हम ना खाबे। हमार कहनाई रही ही है कि आलू के मूरी अटै, खाई लेता, तीत नाय रहन। ओइसे ना तू ढेर के ज्ञान जिन बाटा, हाँ। तू घर फोरवा आटा, तू केहू के मिले में राय ना देबा, जहाँ जात आ ना, चुमार कूट के चला जाया। अरे हमार बात माना चाहे जिन माना, जौन तो हमका काहे के रान कह दे। हाँ, हाँ, जा। माना चाहे जिन माना, जा अकेले कर तू ना कहीं। हमका तू अकेले कर दे, हाँ, तू जा, मर जा, पूरी गाय चला, जा, जा। हाँ, यहाँ हमका भड़कावे, हमार बुढ़ऊ कहे, हाँ, सरप्राइज दे के, तो आज ही हमका भड़कावे। अरे भौजी, खेतवा होइ गया कि नहीं? लिया फरुआ उरुआ। ए, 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 चला हियाँ से निकल ला। अरे जान नहीं दे, छोड़ दे, भाई भड़क जाइए। का भड़क जाई बाबू, हमका भेजे हैं, कहेन जा खेत सींच के, तोका बड़ा सरप्राइज देबे। बाबू, नहीं, नहीं, जा, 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 तू जा। बाद में जिन कहू कि जो है, कोनो नहीं गोड़। हाँ, हाँ, जा, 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 तू हम सींच लेब, जा। अरे? जा। अब भाई, हम इनके फंसाई अरे, बेटा, फंसाइए, तू जा, का कही ना, हम खेत सींच लेबै। यहू लेब सरप्राइजवा जौन इनका दे, यही पर हम भाग 1 घंटा तोका बाबू दइए, आधा खेत सींच डाले, चम्मच चली जा, ना पानी में पटक के मारा, अरे, चला जाया। अरे, तोरा दोनों मिलक भेजे, हम खेते में सींचे भी ना, एते बताओ, एक तो बेचारी पाटा कीटर बा, जीव न जहान, हम तेरे मेहमान, मार ए, बाबू हटाई। हाँ। आधा खेत सींच डाले ही, सरप्राइज तो लेब हमन, चाहे जवन हो अरे, जाए। हमका सरप्राइज न चाहे, कहा बाबू। इनका अगर देबा ना, तो हम इनका ही पानी उठा के दे मार। धात तोरी की, हम तोके होवा दूरे सुनात ही, हम तोके कचर कचर होत है, कहूँ ना दोनों मियाँ बीबी मिलके मन तोका मारत नहीं है। ऐसा तने का मारी, दोनों जने की पानी पटक के मारा, बाबू इनका से लिया जा। बहुत ताकत हो जा बाबू, ले। खुदे गिरा जा बाबू। पागल या का, पूरा सरसों होई गबा, पूरा लहसुन सिंचाई गबा। अब दुल्हनिया रे, अब तक चल घरे, तोका देब सरप्राइज। तो हमका काहे पठाया है? जब इनका सरप्राइज देब, तो हमका काहे बरे कहे जा सींच आवा? ई वाला खेतवा तोहार बाप राम दयाल सींची का? हाँ, तू तो सींचा, मैं तो सींचा। अरे अखिया ना बनता है, मुँह ना को गिरेब हम। इनका सरप्राइज देबे, बाकी सब चूतिया है का? बाकी सबके सारे। ए बाबू, हाँ। हम सींच ले, तू चला, हमको अब वहीं जात ही, ओकरे किया का कहा सुन, होदू, होदू जहाँ, होदू का बना करे दुल्हनिया जौने ढाका झउआ, अब वहीं झउआ बड़का वाला चली गया लइया, ने नान दोनों परानी के, अब वहीं झउआ ढाक दे, और नान सारे कहाँ गए दुनाव रे? पता न कहाँ है, वो सारे खेलत है हम सबे। क्या बताई बाबू, चला। पहले। तू ही यहाँ काहे पहुँची आवत है, अरे सारे बेचारी के मारे बिना लखे यहाँ सारे। मारे बरे तोहका का हियाँ काम बा, काम सबसे खुदे करत है। सुन पहले। पठाया सींचे बरे तो मारे बरे अपने। पहले कहानी, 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 मारे बरे। बाबू, जब हमारे पूरा खेत सींच डाले तब बैठे। रह जा रे, गचर, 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 गचर लगाई देते तो नहान। फरुआ बाबा, करे कौने टोपी लाग बा है में, आ? सारे, अरे पैसा इतना बढ़ा है, 5 किलो गेहूं बेचे, फिर चाहे टोपी खरीद ले है। हाँ, तो खरीद तो लेबे करबे। हाँ, हाँ, तो हाँ, कतू राम दयाल को पैसा भेजा था, रह जा, हमरे जाड़ा लागा था, हम लगा लेता ही, अतुन पहले एका हियाँ छेद दे, ई वाला खेत हो जाए। चल दुल्हनिया तोका सरप्राइज दे। हाँ, बाबा, हाँ। कहाँ लिया के चला जाता है? अरे घरे। हम सबे काम हियाँ करे चलते हैं तो हुआँ चला जाता है। का रे? हाँ। बाबू उनका लिया के चला गए। हाँ, देखो, ओका, तो लिया के ये बताओ, ओका सरप्राइज दे जाता है, बताओ, कहूँ सोने वोने के चैन वैन तो ना ले हैं? बोलो, हम का भाई, हम बहुत ले, तू बात यहाँ कैसे है ले, हम पूरा खेत से हम ही ले भाई। फिर एका का गोड़ी चली न होई, पीछो पीछो हमहू तहू चली। चला। चला जाए दे, गा, सीखता ही चल, चल देखी तो भाई सरप्राइज लेत ही। कबे तोहन कहाँ जात हा? अरे, कहाँ जात है? जात है, खेले कूदे जात है, और कहाँ जात है? अरे बाबू, जात है छोटकी भौजी के सरप्राइज दे, तोहन कहाँ चला जात है? सरप्राइज दे? हाँ। बहुत बड़ा कहन, चल, बहुत बड़ा सरप्राइज दे। हम सबके भगाए आवत है कि देखी का देत है इनके सामने कहन। का दे, ये इतना बड़ा सरप्राइज, इतना बड़ा? हाँ, इतने बड़ा बतावत रहे। कौनो कीमती चीज जो है सरप्राइज देही बाबू। कीमती चीज जो हीरा जेवरात आए। हाँ, बस, कौनो महंगी चीज है। अरे यार, हमका नहीं विश्वास है इसे। अरे नहीं भैया, इनका नहीं विश्वास बा, चलावा चली देखा जाए। हाँ। हाँ। चली? चला, आवा, चला। हाँ। चला, चली, आवा। चला। आवा। बाबू, हाँ। जल्दी से हमको सरप्राइज दे। अरे अब पागल। बर्दाश्त ना हो एकदम, हमरा थकाई अरे तो पागल, सरप्राइज ही देत आई बाटी, नाही तई खेतन में रहते। दा, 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 दा। पहिले ऐसे ओलर जा। काहे खोटई करी दबउबा का? बात पागल, आज ले केहू के हम ना बैठे सरप्राइज दे ना खड़े, जेका जेका सरप्राइज दे ओलारिन के देहे। अरे जवन मजा राम के भजनिया में, तवन सारी दुनिया में ना। ए बाबू, हाँ। जल्दी से दा जौन देखो, ओलर ये। गोड़वा पिराई दुलहिन गोड़वा दबवाला, ए मोरी दुलहिन तनी गोड़ा। अरे मोरी मावा रे, एहमे एतना सास कई देहात हम खुदई अटक जात आही। आ, तू ही तो बिने। अरे गोड़वा पिराई दुलहिन, गोड़वा दबवाला, ए मोरी दुलहिन तनी गोड़ा दबा। ए! कस बाबू? हाँ। रह गया एकदम कुड़ुइचई तू। बैठा बाबू। का बा बे? ए बाबू, मिजा। बैठा। उतरिया बा, उतरिया बा। नहीं बाबू, मिजे। ए भाई, एक ही आवा, एक ही आवा। तू रहे और ना सरक जा। बैठा। हाँ। ना, तू बैठा। हाँ। बैठा। अब बोला। रह गया एकदम कुड़ीचे, सब धोए के पी जाए। का भा सारे, का भा? का पिया बाबू धोए के? का सारे हम का? का भा बे? गोड़े दबावे के रह गया है। अरे सारे, जब हमारा ई सब जानिन जाते, तब का बताई रहा? बतावा, हमरे मेहरारू गोड़वा तू काहे मीजत हा? का बे, ई बताओ। शर्म लिहाज है इनके। बैठ भौजी, तू बैठ जा। बैठ, बैठ। तोर मेहरारू आ भौजाई, सारे उतार ले जूता, भीषण जूता मारा। बैठा रहा यार। समझ गए, समझ गए, तू सबे ना समझ पाऊबा, बाबू सही सरप्राइज देत है। अबे सारे, कहे के मतलब ई बा कि अगर हम सरप्राइज के नाम न ले होइत, त एह जाड़ा में हमार देह ठिठुर जात, जाइत खेत सिंचाई। हाँ। त हम देखे तो नहा लापता है। आई है दुल्हनिया घरे देखान, हम कहे सरप्राइज के नाम पे हमार खेत सिंचाए, हम कहे दुल्हनिया सींच के आओ। अब जब सींच के आए त हम गोड़वा दबाई दे, है सरप्राइज। बैठा गाड़ू, हमका इतना ठंडी में दौड़ा के मारी डारा, वो हमार गोड़ मीजबी ना। अब हम बाबू कह दिए। अब हम बाबू कहती बोल। हम बाबू कहती है। अरे सारे। कौन डाला मुंह पकड़ के? अरे कौन डाला? सरप्राइज लेवासी रहू पाऊ तो सरप्राइज। हीरा पाऊ। इतना बड़ा मोहर पाऊ। हीरा पाऊ। रह जा, रह जा। आज के बाद रह जा, रह जा। अरे बाबू को बोले थे। रह जा। कहा था ये? हो, जाता है छीमी तोरे मर जा। जा, ठीक, जा। ठीक, जा, जा, जा। जा, है, जा, गाड़ू बुढ़ाऊ मर जाओ, तोरे मान पानी नहीं डाल। हीरा ले ला। ए भैया, भैया, ए भैया, हाँ। हीरा ले ला, जेवरात ले ला। ये। ले ला मोहर। ले। चला, चला। चला, चली, मुझे चला, खेला है। चली।